पूत देई भगवान, बोला हर गंगा। अरे कहाँ हउ महारानी, कहाँ हउ भागलक्ष्मी, बना रहे तोहार। अरे बना रहे सोनवा जैसा पूत, अंगना में नाचे बापू पूत, बोला हर गंगा। अरे कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावे लाग, हर गंगा, हर गंगा। अरे दियई भर के एक कटोरा जजमान, सुखी रहबा सब दिन संसार, बोला हर गंगा। अरे का हो दुलहिन, कहाँ लुकाए गई हा? निकरा, तनी गरीबो के ध्यान दा। ढेर खाए लिहू का, जौन नींद नहीं खुलत बा दुपहरिया में? कर भला तो हो भला। लावा दुलहिन, लावा, कुछ पानी अस बढ़ावे तोहइ। काव कहे, भगवान हमका पानी अस बढ़ावे? मन रहा एक पौवा चाउर दे के, लेकिन तोहार आशीर्वाद सुन के इरादा बदल गवा। अरे नाही मलकिन, ऐसे जिन करा, आपके सदा जय जयकार होई। हम ते आपके धना के कहे पानी अस भगवान बढ़ावइ। अरे महारानी, ऐसे जिन करा, जब जब भी तोहरे दुआरे से गए हैं, खाली नहीं दिए। जब जब गए हैं, पसेरी भर लइके गए हैं, तोहार सदा जय जयकार रहे। तोहार ही पटीदार बहुत बढ़िया मनई बाटेन, भर पेट भोजन करायन है, और 200 रुपया अलगउ से देहन, कहन आवा करा, जब भी आवा करा, पहले हमरे दुआरे आवा करा, सदा उनकर जय जयकार होए। अब तू देबा त तोहरो होए, भगवान पानी अस बढ़ावे तोहार धन दौलत। एक काम करा जिज्जी, इनका हाजमोला दे दा, इन खाली खाबो करिहैं कि ओका पचौबो करिहैं? अरे दुलहिन, यह मेल के मत बतिया। तुलसी पंछी के पिए, घटे न सरिता नीर। दान देते धन न घटे, कह गए संत कबीर। अरे मलकिन, ऐसा मत करा, कुछ पाव पसेरी दे दे, खाली हाथ ना जाई। जाब त आशीर्वादवै दे के जाब। अच्छा ठीक बाटे है, दिमाग मत खराब करा। ए दखिनैया, दखिनैया, एक कटोरी चाउर लेते आओ तो। अरे मलकिन, दूधो खाओ पूतो फलो। अरे मलकिन, एस दे, कम से कम खाए ओराई ना। अरे मलकिन, एक कटोरी तो हमरे गलवे में चपक जाई, दतवे भरे में। अरे गलवा से नीचे उतरे के कोशिश करई, इतने में का होई? बड़की जिज्जी, इनका एक सेंटा फ्रेश लिया के दे दा, खावा करे ओरावई ना ऊ। अरे महारानी, देखे तो बड़ी खतरनाक दिखात हो, लेकिन मजाक बहुत बढ़िया कइ लेत हो। भगवान भला करे तोहरऊ। जिज्जी, इनका जल्दी तो नहीं है, यह कटोरिया हेरे लागे, मिलबे नहीं भवा। अरे ठीक है मलकिन, कौनो बात नहीं है, नहीं मिलत बा कटोरिया तो जाए दे, छोड़ा जाए दे, तोहरे पड़ोसे में ही खाना खाए ले पेट भर के। अब होए तो तोहरे 10 रुपया दे दे, हम चला जाई। तोहरे शर्म नहीं आवत? इतना खूबसूरत है, इतना स्मार्ट है और भीख मांगत है। ठीक बा मलकिन, कौनो बात नहीं, एक ठो झप्पिये दे देती, चुम्मे दे देतू। तोहका हैजा लूटे, प्लास्टिक के कीड़ा पड़े, भगवती माई तोहका लूट लई जाए, तोहरे शर्म नहीं लागत? इतना हट्टा कट्टा है, कुछ काम धाम काहे नहीं करता? देखो मलकिन, दिमाग मत खराब करा, तोहसे भीख मांगे है, तोहसे सलाह नहीं, समझो कि नहीं? तोहरे पास भीख होए तो दे दे, अब बाकी सलाह तो हमका हर चौराहे, हर गुमते में मिलत रहत है, फ्री में। बात पे तो तोहका हम एक छटाक चाउर न देई, पसेरी भर देई तो बहुत बड़ी बात है। देखा मलकिन, ऐसे बद्दुआ देब ना कि डॉक्टर के दवाई लागे चाहे ना लागे तोहरे शरीर में, लेकिन भिखारी के बद्दुआ बहुत तेज लागत है। प्लास्टिक का कीड़ा पड़ी, हेरे डॉक्टर न मिली हो, समझ लिहो, नहीं दे दिहो। हले पकड़ 10 रुपया, तोरे मुँहे लागब बेकार है। अरे जात है तो आशीर्वादवा तो दिहे जा। हे भगवान, ऊपर वाले के दया से, नीचे वाले के खाए से, इतना चौड़ी मोटी ताजी फूली यहाँ, अब का तोहका चाही? अरे बना रहे सोनवा जैसन पूत, अंगना में नाचे बाप पूत, बोलो हर गंगा। अरे कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावे लाग, बोला हर गंगा। अरे बना रहे सोनवा जैसन पूत, अंगना में नाचे बाप पूत, बोला हर गंगा। अरे कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावे लाग, हर गंगा। हैजा कटऊ, तोहार हरकत देख के ना लागत है कि तोहार मेहरारू तोका छोड़ के चली गई बाटे है। अब तोहका का बताई मलकिन, बियाह ऊ चीज आए ना, जैसे दुई आत्मा मिले के छटपटात रहत हिन, तब जाके बियाह होत है। अब बियाहे के बाद आत्मा परमात्मा से मिले बरे छटपटात रहत है। बहुत बड़ा कमीना है तै, वहू के करम फाट गई है जेकर तोरे साथे बियाह होई गवा। तै ओकर तनिको मानत मोहात ना होबे ना। अरे ऐसन कौनो बात नहीं है दुलहिन, हम तो भगवानों से प्रार्थना करी थी दिन रात कि हमरे जैसा मेहरारू सबके दे। और ते और हिम्मत होए तो खुदौ रख के देख ले हमरे जैसा मेहरारू। भागिन जाए हियां से दहिजरू के पुतऊ नहीं तो। और का मलकिन, हम हियां घर जमाई बनाई आई है का? भीखई मांगे ते आई है, पाव पसेरी भर दई तो हम चला जाई बस, और का। दहिजरा के नाती बहुत उजड्ड बाटई है, एका तो लाठी दे चाही, भीख के जरूरत ही नहीं बाटई। वाह भैया वाह, कितना निक बिजनेस बा। न हर्रा लगे न फिटकिरी। देखत है, 1 घंटा में 2-2.5 हजार के काम होइ गवा। वैसे रिस्क तो हर धंधवे में बा, रिस्क कौने धंधा में नाई बा। रिस्क के बिना कौनो गेम नाई होत है। जे खतरों के खिलाड़ी बा, खतरा देख के निपट गया आगे, वही आगे बढ़ा बा। अरे धीरे बोल बनवारी भैया, देवारो का कान होता सुने है। मुँह तो नाहीं होत है बड़के पप्पा, भले केतनो सुन ले, लेकिन बोल तो पइहीं ना, तो कैसे बतइहीं? देखे कल्लू बेटवा, ऐसा बिजनेस स्टार्ट करी ना कि 2 घंटा में 2-2.5 हजार से ज्यादा कमाई ले। कौनो रिस्क नाहीं, कौनो घाटा नाहीं, खाली फायदा ही फायदा बा यहाँ बिजनेस में। एक घाटा बा बड़के पप्पा। नाहीं, होइ नाहीं सकती। कहूँ अगर गाँव वाले चीन्ह गएन, पकड़ पाएन, तो मार मार के ऐसे भूसा बनाए देहीं, बुकनी बनाए देहीं हड्डियों के। नाहीं, कौनो पन्ना में ऐसा नाहीं लिखा बा, बनवारी के केहू पकड़ ले, ऐसा होइ नाहीं सकत। हमार एक्टिंग तो बहुत बेजोड़ बा। बनवारी के अंदर एक्टिंग कूट कूट के भरा बा कल्लू बेटवा, तू नाहीं जानता। अगर हम राजा बनी तो राजा लागब, भिखारी बनब तो भिखारी लागब। ऊपर वाले कुल कुछ अवगुणइ नहीं भरे हैं, कुछ गुणउ भरे हैं, समझे नाहीं? और जौन तू कपड़ा बदलत रहे भिखारी वाला, ओकर हम वीडियो बनाए दिहे और ओका वायरल कर दी तो? कलुआ तै एक नंबर के हरामखोर है, चालबाज है। तै हमार वीडियो बनाए रहे, आ कहूँ वायरल कर दिहे, गाँव वाले जान जही ना, मार मार के हमका ऐसे खोइया बनाए देही, खोइया। जैसे गन्ना के खोइया होत है, मशीनी में डाल के रस निकाल ले, कौनो काम के नाहीं होते, घामे में डाल दे, झुराई जाए। यही बाते पे 1000 हमका दा, हम अपन राह देखी। अरे भैया, अबे बेचे दे, वहीं तो कौनो मेल जुगाड़ करके लई आए हैं, बेचे दे तो दे थे। वो हम कुछ ना जाए, कल वाले हमका दे दे, बस आज वाला उधार रह जाए। ले भैया ले, धक्का खाए बलेसर, मजा मारे बाले मियाँ। दिन भर घूम घूम के भीख मांगी हम, अब मजा करा तू। एक बात बताई बड़के पप्पा, अगर इनकम टैक्स वाला भिखारी के हियाँ छापा पड़े ना, तो बहुत पैसा पावे, एक नंबर के पैसा रहत उनके लोगन के पास। तोरे जैसा दोस्त जेकरे लगे रही ना, दुश्मन के जरूरत नहीं बाटे। तोहरे जैसे बड़के पप्पा जेकरे पास रही ना, वो मालामाल रही ऐसे, जैसे हम कल्लू। चलत ही बड़के पप्पा, हमार काम होइ गया। ए भैया, देखत हा, घामे छाहे मेहरारुओं के गारी सारी सुन के पैसा हम कमाए, आई कलुआ आज झूरे मोर लेके चला गवा, बतावा। तो भैया अरे बहनी लोगन, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। अब वीडियो पे नया है तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट करते हैं, चैनल के नया सब्सक्राइब कर लें। यह वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है आप लोगन के खातिर, दिल पे मत लें।